का बा बहिनी, का बा बच्चा, काहे नाहीं कहत हो भूख ना है? चलो खाइ लो, आखिर तहार भौजी देखो नाहीं खाई अभी एको कवर। कहत ही चलो पहिले नंदियो बोलाए लावा जा, तब खावा जा। चल तू बहिनी तो दुई कवर हमहू खाइ ले, देखो सजो नाहीं खान, मूड़ पिरात रहा। देखत हो भौजी, अम्मा का के समझावे? अब हमरे दिनन का है, जब होइ जाए तब। अब जेकरे एकदम होए वाला रहत है जुनवा जुनवा, तेकरे से भूख लागत है कि भर भर पेट केउ खाए पाई। अम्मा तो बउआ इतना इतना लड़किन पैदा करी, अनजान बनी बा। अरे तो दिनन का रहत है तो केउ अनाज पानी छोड़ देत है, हैं? चल के अपन एक लोटा सरबतवे चलो नेबुआ बुआ गार दी, पी लियो, साथे बैठी रहो हमरे लोग के, वहीं खाई ली हमरे लोग और नाहीं मना है तहार जब, और नाहीं चलो झूरे दही जमाए है, दहिए भात खाई लियो। और नाहीं कहो बच्चा टमाटर वमाटर भूज दी, चटनी बनाई दी बच्चा, जौन तुम्हें नीक लागे, जौन जेरा खाए, तौन चलो खाई लो, सथवा पुतहु काहे नाहीं खाती? कैसे बताई अपने अम्मा से कौनो बतिया कि कितना तकलीफिया हम अपने ससुरे से पाई था। लेकिन तोहसे छिपाइबे तो छिपौते रह जाबे, ना होला आवाज सच्चाई बताइन दी, नाहीं बताई तो का करब, जौन करे कोई तौन करी। अगर एनहु लोग टेट टपाट बोलिहैं घर भर मिलकर तो ताल पकड़ा के धइ लेबे, जहर माहुर खा लेब, फसरी लगा लेब और का करब। बहिनी, का सोचानी हो? कौनो तकलीफ है ननदियो? बताओ, आखिर तकलीफिया तस ना हो, अस्पताल में लेके चली हमरे लोग। हाँ बच्चा, तहार परिवार होई हमरे लोग, हमरे लोग से ना कौनो जेरा का तकलीफिया छिपाओ बच्चा। अगर पिरात उरात हो तो बताओ, लेके चली बच्चा, रुपया पैसा है, तोहरे पप्पा करे हैं इंतजाम, ओकर टेंशन ना लिहो तू। नहीं अम्मा, वो कुल तकलीफ ना है, हमें हमरे ससुरे के मनइन से तकलीफ है हमार अम्मा। कवन तकलीफिया तुह बच्चा है तोहरे ससुरे के मनइन से, हाँ? अम्मा, हम कुल झूठ बोले रहे, हम बहुत दुख पाइत अपने ससुरे के मनइन से। हे हमार बच्चा, हमरे लोग का कुल मालूम है। यह तहार भौजैया फोनवा मा सारी बतिया तहार सुन लिहिस, बतावत रही पतोहिया है। हाँ टिकली ननदियो, तू तनिको भर टेंशन ना लिहो, तहार पूरी बात हम फोने पे सुन लिहा। हाँ, सही में भौजी सुन लिए रह्यू, और अम्मा का कुल बताइ दिहू। लेकिन भौजी तू कैसे सुन लिहू? तू तो खेते गए रह्यू। हम दाव देख के लगाए रहन कि केहू घर मा नाहीं है, लाओ आज अपने ससुइया से बतुआइ ली। काहे से जानत रहन कि उनके लोग से जब बातचीत करो तो उनके लोग सुतारे नाहीं बोलता। हम तोहरे लोग से कुल चीज छिपाए रहन। जब हम कहे रहन कि हम जात है खेतवा, तो हम खेतवा ना जाए के घर पिछवा लुकाए गए रहन। जब तू बतुआए लागू तो हम समनवा आए के वही झलिया में लुकाए गए रहन, पेड़वा पर लइया के लगा। और पूरी बतिया तहार सुन लिहा रहन। काहे से हमें मालूम चल गया रहा तोहरे रवैया से, तोहरे हुलिया से कि तुहें कौनो ना कौनो तकलीफ अंदर अंदर है जरूर। तब हम दिमाग लगाएन कि कब्बो ये अपने ससुरे फोन वोन लगावे तो इनका दबक के सुनी, कहूँ वहीं से तो ना इन्हें टेंशन मिलत। अंत में हमार सक्के सुई टाँका सही भिड़ा। तुहें अपने ससुरे से तकलीफ रहा नंदियो। हे भौजी लोग, जो तो भैया जनिहैं तो बहुते बोलिहैं, बप्पो को ना बताए अम्मा, ना हम कहाँ जाब, का करब? अरे हमार बहिनी, हम खुदे कहन, हम बहुत डरान कि तोहरे पप्पा जान पइहैं तो हम्मा बहुते बोलिहैं। ये पतोहिया खड़ी ही पूछो, हम कहन हम नाहीं, ये पपई हम नाहीं बताए पाइब टिकुलिया के पप्पा के दादा। ना ये कहिहैं ऐसन ऐसन करम करल तुहीं आने रहे, अब तुहीं झेलो। तो ई तो पतोहिया हमें समझाइस कि नाही अम्मा बताओ, परी मर्दी मर्दा हुआ, घर का गार्जियन हुआ, उनके लोग का बतैबू तो कोनो ना कोनो सलाह ही दीहैं। तब और का। और देखो, अम्मो बताई, हमहू बताएं, तहार भइयो जानत है और बप्पो जानत है, अब तू नीक से रहो। हाँ, सही रे अम्मा, सही भौजी, आज तोहरे लोग ना साथ देतो तो हमार के होत? हम तो यह सोचे रहन कि हमार अम्मा बप्पा भाई भौजाई जो तो सच्चाई जान पइहैं तो हमें इतना ताना मरिहैं, इतना ताना मरिहैं कि हमें अपन आत्महत्या कर लेक परी, ताल पखरा धइ लेक परी, फसरी लगाए लेक परी, जहर माहुर खाए लेक परी। नहीं हमार बच्चा, ऐसन कोनो करम ना करियो। तहार माई दादा भाई भौजाई अभी तोहरे नैहरे मनई जियत हमार बच्चा। हाँ, जैसे तोहरे ससुरे मनई पापी हो, वैसे सब नाई पापी है। हे अम्मा, हमार बुढ़िया कहे रही ना कि तोहरे पेट में जौन लड़का होई हवाई लिहो। तू ओकर कुकर टेंशन ना ले बच्चा, तोहरे बप्पा पैसा के इंतजाम करे हैं। अगर ऑपरेशन होई तो ऑपरेशन करवाई जाई, और नहीं तो अपन नाने बोने दई उदई दिहे तो तोहरे बप्पा के बची जाई। हे ऊपर वाले घर ही होई जाए। जानत है अम्मा, ससुइया कहत रही अगर गोरहा लड़का रही और वो बेटवा, तब तो तहार मने तुहें जरूर एक नाई सोचब कि तू आओ, और नहीं कतई नहीं लाइब जो करिया रही तोहरे घर। ये हमार बच्चा दई को अब केउ जानत है कि महतारी के परी कि बाप या। हाँ, के जाने अपने बाप के परी तो गोरहर रहे, तुहैं परी तो करिया रही तो का करबू? करिया गोरहर से का होत है? महतारी के अपने लड़कन से ममता होत है। अम्मा रे, लड़कवा होइ जाई तब का होई? तब तो हमें तो पठइबे करबे। और बुढ़िया कहे ही दुनिया भर का सामान दान दहेज लइका आयो, नहीं ना आयो, कैसो मांगे ही रुपए वो। अहे मोरी मैया, हे पतोहिया, त ई बतिया हमें नाई बताए रहे, कैसो मांगे ही रुपए वो मांगे ही। हाँ अम्मा, ई बतिया कहे तो हम भुलाए गए रहे, कहे रही कि चढ़ावो लइका आयो, कैसो रुपए वो कहीं हिलावे। तब अब कै साल हमार बेटवा दिल्ली बम्बई कमाई तब रुपए वो दे पाई, जौन कहा था अम्मा हो, सर सामान के चिंता ना करो, जा बम्बई कमाए लाई, भेज देबे सर सामान दे के बहिन का ओकरे ससुरे। अब अम्मा देखो ढेर टेंशन ना लियो, कही ना सब जने कि पहले डिलीवरी होइ जा, पहले डिलीवरी वाला टेंशन है, पहले कुल से छुट्टी पाओ तब देखा जाए जौन होई। अरे अम्मा, ऐसे जात के अपने ससुइया से कहे नी कि हमें पैसा दे दे, वही समीज सलवार खरीद लेबे, तौन उहो नाई दी। जात के कहा थी कि जौन 12,000 गाँव के लड़के देवाए रहे हो, उहो हम कत्ती लइका गोड़ धराई। अरे अम्मा, झूठ नाई कही तो तोसे, हम अपन बसर लगावे कत्ती इतना काम करत रहन, इतना काम करत रहन, केहू कुछ नाई करे देत रहन। हम यह सोची कि दई हमें सकलियो नाई दिहे तो लाओ कमो सबके जेरा जीते रही। लेकिन जान गए अम्मा कि यह कलयुग में सकल सूरत सब कुछ है। सकल सूरत अगर है तो सब कुछ है, और काम चाहे जितना करो कुल बेकार है कलयुग में। काम के कौनो गिनती ना है। हाँ बच्चा, सही बात है, तू हमरे लोग का जमाना रहा, सूरत ना सीरत देखत रहा सब। ये हमार बहिनी, तू जीव ना छोट करो, जैसे तहार तनिको दर्द उर्द शुरू हुई तुरंत बताए बच्चा, लेके भागब हमरे लोग। अब कौनो गलत कदम उठाए ना हमार पुतहु, तब और का। अरे अम्मा, ससुइया कहत रही कि तहार महतारी बाप कहे तो तहार कहूँ दूसरे जगह बियाह कर दिए, देखी कि छुच्छे जात हो तू, ना कुछ दी है। और का, तो सोचते ही कि पिंड छुटाए। अरे अम्मा, इतना नाई, हम कहे नहीं कि हमरे बाप महतारी भाई भौजाई इतना नाई है कि हमें फिर दे के विदा करिहैं कुल चीज। अरे काहे नाई बच्चा, थोड़ बहुत तो लड़का बनता जात करबे करी, लेकिन नाई जानत रहन दानो दहेज कत्ती मुँह लपकाए रही। तो जब हम कहन अम्मा कि हमार बाप महतारी कुछ नाई दे पइहैं, हम नाई कह पाइब, हम मुँह नाई खोल पाइब दहेज कत्ती, तो इतने हम कहन कि हम यहीं मरी जाब, आत्महत्या हत्या करके जान दे देब आपन। लेकिन हम कह नाहीं पाए। तब हमार बुढ़िया कहत ही, "मर जाओ, मर जाओ, मर जाओ तो अच्छा है, वहीं मर जाओ, यहाँ आके मरबू तो हमरे घर भर फंस जइहैं, वहीं मर जाओ अच्छा है।" बताओ ले, उनका औलाद थोड़ा हो कि उन्हें तकलीफ होई। बतात रही है पतोहिया कि ऐसे कही है। मने देखत हो भौजी, हमरे यस के हुए इतना इतना तकलीफ पावत रहन, लेकिन हम कितना छिपावत रहन, आज तक गाँव में केहू जाने नाहीं पा है। तो एक चीज और जान लो टुकली ननदियो, गाँव गढ़ी से केहू कुछ कहे नाहीं है। तब का, गाँव गढ़ी से कुछ नहीं कहे लायक है। बच्चा जौन जे जानत है कि तुहाँ आराम बा, आरामे में हो, तौन तेका जाने दो। ये अपने परिवार जान के रहो, जौन कुछ हल होई तो करबे करिहैं। सब कुछ ऊपर वाले बल पे छोड़ देक चाही, मनइन का अपने मन का नाहीं करेक चाही। तब और का, उन्हीं के ऊपर छोड़ देक चाही, जौन अपन निपटारा कराओ कोई कराए दिहैं अच्छे से। वह देखा बच्चा जुगुर छल्ला अपने जियरा क बतिया बदियम कुल कबूल दिहे रही, सबके सामने कह दिहे रही। और कितना ललका दखिनहा बड़की जिज्जी उज्जी उनका मजा लिहे रही। नाहीं तो अम्मा हम जुगुर छल्ला खत नाहीं करबे। सही बात है, जुगुर छल्ला बदियम अपन सच्चाई सबका बताए दिहे रही रोए रोए कि हम बड़ा तकलीफ पाइत है भौजी लोग। हम दुख काट लियब, हम जुगुर छल्ला नाहीं हो कि सच्चाई चली बतावे। लेकिन अम्मा वह घर में हमें रहे मिल जाए बस। जुगुर छल्ला के कहानी में तो यह रहा कि वह पूरा बता के बैठ गई रही बदियम सबका। काहे छिपावे नाहीं चाही बिटियन का, चाहे जितना ससुर में तकलीफ मिले बताए देक चाही। नाहीं बच्चा बताए कुछ मिला रहा, खाली गाँव गढ़ी मजा ले लिए रही जुगुर छल्ला का। हाँ, सब है कहे, जहाँ सुनो तहाँ सब कहे, दादा बड़ा बड़ा मारत रही, बहुत बड़ाई करत रही। अब अघानी देखो, ये बहनी, तू ना कहूँ कुछ कहे वहे जायो, ऊपर वाले के ऊपर टार दियो। गाँव गढ़ी बच्चा खाली मजा ले ली, मजाक कहत हूँ अम्मा, हैरिया ताको, सब है कहत हुई है। ये जौन बड़की जिज्जी उज्जी ललकी दखिनहा सब है ना, सब गोल बना बना कहत हुई है कि जुगुर छल्ला यस कहियो, अनूप सच्चाई सामने आई। हाँ, वह कहते हुई है सब है कि ऐसे वनहु बड़ाई मारत रही, वैसे अनहु मारत ही। अनाई रे अम्मा, कहित तो है कि जुगुर छल्ला कहानी कुछ और रहा, हमार कहानी कुछ और है। उनके कहानी से सबका ई सीख मिला रहा गाँव भरे का कि बहन बिटिया का कौनो तकलीफ ससुरे मिला तो छिपावे नाहीं चाही, लेकिन हम तो छिपा के दिखाए सबका कि छिपाए कौन फल मिलत है। अनाही बच्चा, गाँव गढ़ी मनई खाली क्यों कामे नाहीं होता, क्यों कामे नाहीं होता। हमार बच्चा अगर तू बतिये बताए के चुपाई मार लेबू, गिलाव बताई दी, तब वो बच्चा जान लियो बताई बबा, और क्यों हमा कुछ कहे नाहीं पाई, खाली खुसुर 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 कुलवर बतकहिए होई तोहरे बारे में। कौनो राह नाहीं निकरी, कौनो रहिया नाहीं निकरी दादा बताए। वह तो कही था पतोहिया, सोच समझ के काम करे, नहीं जौन जाने थी तौन जाने रहे सब, और का करा जाए। हाँ, और का। आज अम्मा हम तो अभी है करब, ना हम उनके लोग से बड़ाइये करे जाब, ना बुराइये। हम कुछ है कुल के मामले में बोलबे नहीं करब। हाँ, हमार बच्चा, जानो सदा सुखी रहबू, सदा सुखी रहबू बच्चा। एकदम जौन हम कहा चाहत रहन, वह तोहरे मुँह से निकरा। सही बात है, फालतू बात नाहीं। मिलना है, तहार हाल चाल सब जनी पूछ लेती, तो उनके लोग का पूछ लो, बस इतना ही राखो। सही कहत ही भौजी, और का, यही भलाई है। फालतू फालतू बड़ाई करबे, अब अपन दिमाग झूठो खराब करब, कुछ ना हमें मिली बड़ाई करे। हैं, भीतरी मार दे जरूर जाना, अंदर से इतना वो वाली हालत, चिरई चूजा लड़कन का खिलौना, अंदर से तड़फी था और ऊपर से सबका मनोरंजन करी कि हाँ, हम बहुत खुश है। हमें के होश ना है बड़ाई वड़ाई करे, खाना बड़ाइये करब ना बुराइये करब, बस खाली आपन आपन बात बतुआवे से सबसे जौन बतुआ जात है। हाँ, हमार बच्चा ना दुखे बतुआयो और ना बहुत सुखे बतुआयो, वैसे हाल चाल लेवल कर लिया करो। हाँ भौजी, लेकिन हे भौजी, अम्मा हम बहुत डरान रहन, हमें यह डरा लागे कि पप्पो सुनिए, भैयो सुनिए तो हमें निकाल दिए घर से, तो हम कहाँ जाबी लड़कवा लेकर? हम कब्बो गलत ना रहन अम्मा, हम तोहरे लोग के बारे में सोच के ऐसन कदम उठाए रहन कि जब 10-10 लड़के, 10-10 दाई हमें सब बियाह 10-10 जगह तय करियो और कुल देखा है हमें लड़के और कह दिया नाहीं नीकी, कोनो कहा करिया ही, कोनो कहा अनपढ़ ही और कुल चला जात रहे। देखो, तब हम बहुत दूर तक सोचे रहन कि ऐसे हम जिंदगी भर या तो बैठी रह जावे और समय मजा लिहे कि बिटिया के बियाह नहीं कर पाए, इनके लोग बैठी रह गए। और कि तो सब यह कहता कि इन्हें लायक ना है संसार में कहूँ लड़कियाँ, हाँ? तब हम दिमाग लगाए के यह काम करे रहन। अरे तो हमार बच्चा हो कही थे जौन जे जाना था तौन तेका जाना ही दियो, तब का वही में इज्जत है। और रही बात तोहरे सासु का, तो तू रोज दयू का सुमिरो, रोज ऊपर वाले से कहो कि हे ऊपर वाले, सही गलत के तू ही फैसला करियो कि ये गलत है कि सही। हाँ दादा, तोहरे सासु का आँख खुले बच्चा, मन के आँख नाहीं खुली। वैसन सास सीधा बुक्का लेके हेरो तो कहूँ संसार में नाहीं मिली, इतनी दिमागी और इतनी बदतमीज। अरे तो हमार बच्चा ऐसन कर्मवा करत ही, जान लो अपन बनावत ही, बनावत ही है यहाँ पर। अगले जन्म में ना ऐसे अघानी तो कहिए का, जवन जे करत है जन्म में तो अगले जन्म में भोगत है बच्चा। अगले जन्म में का, यही जन्म में भोग ली है। जैसन जे करत है ना, मरत के यही भोग के देखा जाना है। चलो बच्चा, कल से तू खाए नाहीं है। का करी अम्मा, भुखिया तो लगले रहत रहा, लेकिन इच्छा नाहीं कहत रहा खाए का। और फिर सोची अपने मन में कि तोहर लोग का बताई कि ना बताई, तब फिर सोची इतना बड़ा गलतिया कर डारे, कौन मुँह लेके बताई। लेकिन तै काहे नहीं खात रहे अम्मा, कल ऐसे खात रहे, मूड़ पिरात है। मूड़ उड़ कुछ नहीं पिरात रहा, ये कुल टेंशन वाला बतिया कल हम बताएं तब सुने रही। तब वो जब तू कहू अम्मा जा खाए ले, काहे नहीं खात है, तब झुट्टो कह दे रही मूड़ पिरात है। मूड़ उड़ नहीं पिरात है, वो टेंशन में रहा। चल पतोहिया, तहूँ नहीं कल खाए, खा लिया जा, चल। बहिनी, चलो दहिए भात खाए लो बच्चा, साड़ी समेत कुल तोहरे भौजी जमाए रही बढ़िया। तब चलो भौजी ना, चलो दही तो थोड़े दियो, वो चलो दहिया भतवा खाए। खाओ थोड़ा है, भर पेट खाओ, कोनो मेर का टेंशन ना लियो, जानियो। पैसा ऐसा तोहरे डिलीवरी करती धरा है। हाँ, हमारा बच्चा, तोहरे नैहरे में नहीं था साथ दिया था, तो जी एक कोशिश करो या बच्चा, तू औलाद होके जाने सुतार दे, औलाद दे दी है, तो बता सहारा बनी आगे। ए भौजी। हाँ बहिनी। कही था ना कि थोड़े का जीरा भूज लियो वही तवा पर, और ऐसे वही ना हो तो बेलनवे लेके चाहे लोढ़वे लेके ऐसे का पीस दो दरुवरी के, वो दहिया मिलाए दियो, मन कहा था। अच्छा, अच्छा। ऐसे जैसे भौजी यहाँ ही अम्मा, ऐसे हमहू अपने यहाँ दुई ठो नंदी हमरे ही, वनहू भौजी हमरे हैं। लेकिन कब्बो ना ऐसन जैसन हम भौजी से बोली तो बोली उनके लोग हमसे। ए हमारा बच्चा, ये घर ही में अपने भौजाई एक देख कर सीखे रही कुल, तो वैसे या करत रही, नहीं केहू नीक लागे तो का करी तो। अरे काहे अम्मा, हम ही भर नीक रहन, हमरे टिकली ननदियो बेकार रही। जब छोटी रही तब छोटी रही, चाहे जौन गब्बरई करत रही, लेकिन बाद में जब जाने लायक भई हैं तो हमरे साथे साथे कुल कराई, जाए घास वास काट लावा, कुल कई हैं। तब वो तो भौजी देखो तू कितना नीक परिवार पाए हो, हम देखो। अरे चलो कुल कही तो है, कुल ऊपर वाले के ऊपर छोड़ दो, सब कुछ सही हो जाई। हाँ, हमारा बच्चा नाई केहू कामे आई, तो तुहे दऊ दिहे हैं पेटे में तो सुतार औलाद दिहे हैं हमार बच्चा, तहार दिन बहुर जाए, काहे तू चिंता करे, तू चलो उठो हमार बच्चा, कौनो ना कौनो रास्ता जरूर निकरी। का जानी भौजी कौनो रास्ता निकरी कि नाहीं निकरी, यहाँ से तो बहुत आशा है, लेकिन वहाँ से हमें कौनो आशा नाहीं है अब। मने देखत ही एक जने मर्द हैं, कुछ खबर नाहीं लेत हैं, जैसे जान परत है कि उनके केउ हम होबे नहीं करी, जौन पेटवा में पलत हो। अरे तो हमार बहिनी कही तो है, उनहू बैले सहा गाय जाइए, काहे तू चिंता करत है? अच्छा चलो भौजी ना, चलो अब आज के बाद से कुल पे बारे में बातें नहीं करे के कहू का। हाँ, हमार बच्चा हुआ हमहू कहे वाली रहन। अब गोलिया गोलिया ई कुल बात कहीं ना करे के, नहीं तोहरे पप्पो बोलिहैं, टेंशन वाली कौनो बात करे ही नहीं है। जहन्नुम गा जा उनके लोग जैसे करत है तैसे भोगिहैं अपना सब। हाँ यार चलो चली, दुई कौर हमहू उठ के खाई ली, कि जौने तोहरो लोग खाई लो, नहीं तोहरो लोग कले से देखो देखी थे, सब भूखा हो। चल पतोहिया चल डढ़िया, हमहू पानी वानी भर के धरी थे। हाँ अम्मा आओ, अहो गिलास उठाया मचिया। हाँ हाँ ले आई।